चला, चला, आवत ही। हम सबे घरे से बोल के निकला। जाते खेते में। जाते खेते लूटे। नहीं, खेते में मेहनत करे। और आइके हम सब का करी थे? Time pass. बैठ के हा हा ही ही, चना खोटा खा, साग खा, बस यही। और ये शाम हो गया, चल जा घरे। खाए के टाइम पे। खाए के टाइम पे और का? यही के नाते कही जात है, गरीबे घरे के लड़की अगर आई हैं, तो उन्हें भुच्चड़ हम सब बड़े आराम से बनाई लेबे। बकचोद। ओकरे बाद जैसे से बोलब, वैसे से करी, जहाँ ज्यादा मुँह हमसे चलाए, तहाँ पड़ाक से दुई पड़ाका धरे। लेकिन दीदी बड़ा काम करत, बड़ी मेहनती है। हम तो सोचे कुछ नहीं करी, ऐसे है, लेकिन काम, बाप रे, उतना हमहू तू नहीं कर पाइबे। आई ही ना तो ना बैलक नहीं खटाई था। जब घरे काम कर ले, जब कुछ टाइम आए, बस यही साल जितना नहीं अंदर दुल्हन बलहन बन के रहे के बा, रह ले, ओकरे बाद अगले साल खेत में क्या रखी। हाँ, इहो सही कहा तो। अब हम तू बैठ के आराम से ठाट बजावा जाए। चला जाए रिश्तेदारी घूमे, उनके छोड़ के अकेले। रिश्तेदारी छोड़ा, अपने नैहरे दग गए, कितना साल हो गया। हमहू खोई गवा दीदी, बहुत साल। अपने नैहरवा जाए। गिरू मत, हाँ। अपने नैहरवा जाए इतना बड़ा काम करे के पड़त है, हिंगा ते और ना जाए के मन करता है। हाँ, हाँ, तबे तो हम समझे काहे ना जाते दीदी अपने नैहरवा। भौजइया हैं तो बड़ी बदमाश है हमार। भौजइया सबकर बदमाश होती, तोहरे ना दीदी, हमरो भौजइया बदमाश है। तोहरो? हाँ, लेकिन हम ना करी थे, जानबूझ के कह देते, उन्होंने कौन बहाना हम कर देते, हमार हाई पीरा थे, हमार हऊ पीरा, भौजइया कहियन, "आए गई नौटंकी करे यहाँ, आए गई, एक हखे, इनके वही लगा रहा थे, बीमारिये।" टाइम पास जिन करा जानू। चला दीदी, भूख लगा बहुत जोर से हो। भूख लगा, पूरी शाम धरे हुए हैं, खाओ चलते हैं। या, तोर माई रे? माँ, मम्मी अबे कपड़ा धोवत है। आ, कुछ बनाओ। चावल चुराए हैं, पता नहीं कैसे चावल मांग के लियान, घर में कुछ बना है। हम खाए के स्कूले जाब। हाँ, तोहर मुँह है बा। तोहर सबके बिन नाई बना बा। माई के ना ज्यादा बोलो जिन, तड़ाक से बाहर धर दे एक झापड़, समझू? अपने मम्मी को बताओ दीदी। फिर। जा, जा, जा। जा बताई दे, जो। अब खाना खाओ जिन, हमार मम्मी हमरे हिस्सा बनाए बा। हाँ, तो हम लोग के तो पेट है ये ना बा। इनका मम्मी बनाए बा। मम्मी दूसरे से मांग के ले आई है। तो का करी? अरे मम्मी ने जगह जगह मांगे के आदत है, बोल दे अगर अपने मम्मी से नानी की से मंगा लेवा करे। और जैसे माई मलिच्छे रहा तो जैसे बिटियो मलिच्छे। बिटियो मलिच्छे, तेल मिलबे ना करे। आगे सामने से। तेल मिलबे ना करे। माथा सा। ये एकरे लड़कियन के डांटे में हमें बड़ा सुकून मिलत रही, सच्ची में। का दीदी, हाय, हाय। ज्यादा। चला कहीं ना, ना, हमार मम्मी खाली हमें भी भात डाल के धरे बा, हम खा के स्कूल जाब, तो का हम लोग पागल है का? का कह जाए? का कह जाए? चल हम लोग खाए जाए, देखी वही में से। हाँ, आवा। वो खाए ना खाए, हम लोग खाबे। अपने बिटिया जुगाड़ करेगी। दीदी। माई बिटिया तुमको बढ़िया खिवा दे, ऐसन करे। जा हाथ गोड़ धोवे और खाना लेके आवे और सुने, चटनी पीस लू। भात डालब ना, कितना से खवाए, नूने से थोड़ी खवाए। चटनी पीस लू, धनिया, लहसुन, हरियर बा, हाँ, पीस लेके आवा। ला तो रहे सुबेरवा। चल, चल, हरियर चटनी। हाँ, हाँ, हरियर चटनी और का, लाल चटनी। चला, ठीक है, बैठा, बैठा, हम आवत ही। चली भैया, हाथ पैर धो ली जल्दी जल्दी। देखी माई, भातवा चुरा के रखे हैं। बहुत तेज भूख लगा है, बर्दाश्त ना होते। चला भैया, चटनी पिसाए दे, आ ओके बाद रख दिए के, आ चली दे दी दीदी खाना। ओ माई पता न कहाँ है, दुअरवे ना दिखत ही। अरे बापा रे। हाँ, चटनी चावल। चला। ना दीदी। अरे बप्पा, बड़ा टाइम है। ये मजे के लेके आई रे भतवा। नाही, सही है, खा। सही है। खा। बैठ। बैठी? ये कुर्सी बैठे काहे नहीं? बैठा, बैठा, बैठा। अरे तोके बिना बा कि नहीं आए? बा। बा? हाँ, बा, ओके बदे, खा तू। चावल ले लेना। नहीं, नहीं, टेंशन मत ला, खा। नहीं, हम ना लेबे। नहीं, खा। आई हो, ऐसे माई सिखाए होए कि अगर मिलही तो बोल दू ऐसे। और का? कैसन बा चटनिया? गरम मटर पनीर परोसे हो, कैसन बा? माछी बैठत हटो तू। वाह दीदी। कहाँ गई? कहाँ मारे यार? देखे ले रही ना अंदर, पता कहाँ गई है। ए बहिनी, घुना सुना कुल डाले भी यार, इही में देखत हूँ। ये खायो करे हाथ से खाना? अब बनाए दिए, खा। हम ना खाब घुना मुना। कल तेरी सब्जी मांगते रही का? कहाँ बा, बुलाओ के। जब हमरे पालकी रहा, सब मांग मांग लइके जाई, हम दई देई। सोचे नाई कौनो घरे सब्जी बाटे, कम से कम पालकी रहे, बिटिया के अपने टिफिन बनाई के दई देई, चावल डाल देहे दूसरे से मांग के, और पालकी के सब्जी बनाई देई। त बतावा, हमरे रहा से सब मांग मांग लइके जात हैं, और आज हमरे नाई न त केहू नाई देहेस। अब चलते बिटिया के ना उहे चावलवा देवन और टिफिन में भर के दई देब, का करम नाई बे। हमार कैसे स्कूले जाए, अब काउ खाए? मम्मी। का बिट्टी? तू खाना बनाए रहू, झूठे कहत रहू। चावल डाले रहे ना। हम खाना ले गए, को खाना बनाए। खाना नाई ने? नहीं। तोहर करे टिफिन बिना हम चावल बनाई दे, रोड आटा ना रह गए, चावल मांग के लेके आए, हाँ? नाई बाटे। चला देखी नाई बाटे। हे जल्दी खो। तू जा घरे में। कहो हे दीदी। हाँ। का हो? का करे चोराई दू खानवा? खात हऊ खा ना पेट भर के, फिर का चोरावत हऊ? ए बिट्टी, पानी लिया रे। नाही बिट्टी, ना लिया ही पानी। जना। चुप रे। अरे आवे के चक्कर में हम हबर हबर खा लिया, अटक गवा। और तिनका से रचका भर बुद्धि ना आई बाटे। और कम से कम ताला कुंजी लगाए रहा तू हर सामानी भी। लई आओ रे। हमार बात तो सुनात ना आई बा। चुप रहो बे, कुछ ना सुनाता। माई नहीं थे, खाना परोस देनी है, पानी ना ले पाई। ले जल्दी से। माई नहीं मिले बैठी, माई। अरे माई रे। बोल, का कहत है? ई बतावा, हम चावल जवन होई एक अजूरी दूसरे से मांग के ले जाए, अपने बिटिया बिन ना बिन लड़कियन के जरूरी बा, तोहार से पेट भरब जरूरी बा? त हमार सबका पेट ना बा का, खाली तोहर लड़के के पेट बा? अरे पेट बा त ताला त मारे है कुल घरे में। हम ताला चावल में, मारे गोलिये में, नूने में, दाली में। ताला खोल देते त आधा ज्यादा जितना बनत ना उतना बेचत हो। रोज लड़के गठिया गठिया दुकाने भेज देबू। कहिया भेजे रहे, देखे रोज नल्ली बिस्कुट टाफी आवत है। हाँ, तू बहुत ज्यादा ही, अब तू सब मन बढ़ गई है। बोलत ना है, एकर का मतलब हमेशा दबाए रहा? कौने हक से बोलबे? कौने हक से? उस कमजोर ही बाई ना। हाँ, वो कहते मुंह बंद करे रहा, ज्यादा हमसे सपर सपर बोलबू ना, सट धरम मुंहे पब्बे। हम आपन पेट भरे बिन थोड़ू, लड़किया के पेट भरे बिन दूसरे से मांग लड़के खाए होत ना। अब खाई खाई। लड़के के पेट भरे के जा खटा बाहरे निकल के धान सान काटा पीटा, गेहूं सेहू के समय आए, काटा पीटा, लहना सहना उठावा। हाँ, तो हम करब तो अपने लड़कियन बिन करब, तोहार से पेट पाले बिन ना करब। कैसे ना पलबू? काहे तोहार पेट पाले जिम्मेदारी ले आई क्या हम? जिम्मेदारी ले के परे, काहे हम सब बड़वा रही। लड़कियन बिन मारत रही। लड़कियन भी बतावा, हम मर मर गए, दूसरे से मांग लेके आए, डाल दे, हमार लड़किया खाए के स्कूले जाए, ये सब ले ले खाई ना आई कुल। हमें सबके भूख लगा रहा खेते में सारे खट के, तो हम खाई ले। हाँ, तो चलो चौरा दे ना, तलवा खोला। कहाँ से देब? जौन धरे आओ। खेती बाड़ी इतना पर्वत खेत बाटे, कुल तू सभी जौन नोचबू दाऊबू कुल उठाई धई देबू ताला मार के। ताला मार के बड़ा बोलता वाली होई गई हो आज। हमार हक हिस्सा ना आइबे। हो देखा हो, अबे नहीं हक हिस्सा चाहे माइया। अरे, अब हक हिस्सा चाहे नहीं। हाँ, हक हिस्सा चाहे नहीं। हक हिस्सा लेबू? काहे ना आइबा? तो आ दू जनी के बात हमार नाई ने, हमें न चाहे हक हिस्सा। तोहरे हक में नहीं, तो काले कहल हूँ, हक हिस्सा लेबू। अरे नैहरे से का मतलब बा? माई बाप के था बिन बियाह शादी करत हैं। बहुत मतलब बा। हम लोग लेके आए हैं कि नहीं दीदी? हाँ। का लेके आए हो? जब ये कुल करे के रहा, तुम्हार माई बाप बियाह करत रहन, तब नहीं कह दिया तू भाई, ये तब दहेज न देबा, तब तोरे बिटिया अपने घरे न रखा। तो पता ना रहा ने। अरे जब पता ही होत त का तोहरे जैसे, तोहरे के नियन नौकर है न, कहाँ मिलते न हमें सबके। औ नौकरानी बनाई तू सब एकदम रख दे हऊ। तोहरे से दया ना आवा, तोहरे से लड़की संगे से के ऊपर कैसे लागे? अच्छा लागे, अच्छा लागे। मार तोहई बिटिया बिना खाए बुरा लागत है। लड़के का स्कूल जाई खाई के। एक साइकिल दे दीन, एक पलंग दे दीन, बिटिया हमार सुत्ते। और दमाद चढ़े। दमाद चढ़े। साइकिली पे? और के पे, इनके पे का? नहीं हो, साइकिली पे। दे बर्तन माज। और तू ना जौन कहे के रहे ना, हमें कहा, हमरे आदमी के ऊपर जिन चढ़ा, हमरे माई बाप के ऊपर जिन चढ़े जा, जा। तो फिर जितना घरवा के कमवा रहा करे, करना वो करे, जैसे तब न बोला करो। करी थे तब कमवा, कमवा करी थे। अब बताओ, नान के लड़कियां हमरे अब भूखे रहे, दिन भर पटपटाए। ठीक है, लिए आई हम। तू ना ठीक है, तो हम तो मांग के लियाए चावल ना, जवन घर में धरत के उधर निकाल के बनाई हम। देब बनाई हम। राने पड़ोस से मांग के लियाई थे ते, दे दा। ये सब बता करत ही। ई दीदी ढेर बोलत है पिटिर पिटिर। कहू तो मार दी। नेकी हो पूछ पूछ। जब तू सब बोलत ना, अरे। ए बड़की अम्मी, छोड़ा हमरे मम्मी के। छोड़ा। उल्टा बेरे तू सब मार हमरे मम्मी के। हथवा ना, अरे तोरे मारहु ना आवत, बरवा पकड़, पकड़ जरिए धर के उपार ले। हमरे मम्मी छोड़ दे। छोड़ दे मम्मी के, बड़ी मम्मी वाली बने। अच्छा? मम्मी चल। चला हटा। चलो। छोड़ा मेरे मम्मी के। होई के मारते दो पड़ाका, जा रही यहाँ से। हमरे बिटिया जिन मारे कहा दई। आज उसके पास दिखू नहीं घर में, बता देत हई। अब हम ना चाहे छोट मोट काम बिना हम उठी। आज के बाद दिखू नहीं, बोरिया बिस्तर पहन लियो और लेके चली जाओ, बता देत हई। बड़ा आई मैं। घरे घरे जाती मांगे। अगर हमार मनसेधू आज लायक होत ना, तू सब ऐसे ना बोलतू। दीदी, मनसेधू तो हम लोग के बस में बैठे बैठे। जूते के नीचे नीचे बैठे बैठे मरवावत हऊ ना, भगवान करे ऐसे तोरो बिटिया बेटवा के सामने कबहू आवई। हम लोग उलाद की करबे ना करे। अरे हे, तहूँ बिना मतलब बहस करके उठा के फेंक बाहर जाए। पैसा घमंड बना, पैसा घमंड टूट जाए। जोर बोला कर, जोर बोला कर। उठा के ले बाहर फेंक। पक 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 करे हाय। हम ही हाथे गोड़े अपने नैहरे चली जाओ। हे बेटी, यहाँ आवा। का हुआ मम्मी? बिटिया हो, ये घरे हमार तोहार गुजारा न होए। इन्हन पैसा वाली है ना, पैसा घमंड होई के बाबा, अहंकार होई के बाबा। पापा को फोन करके बताई दे। नहीं बिटिया, तोहार पापा इन्हें दोनों के सुनत हैं। आवा हम तो चली, अब मम्मा के तोरे ननियरे चली। चला। रह जा टांग पसार के, हमरा वहाँ किस्सा लेके रह जा, अब ना आइब हम। रह जा टांग पसार के को।